तुनक तुनक तुन तुन्ना, सुन लल्ले की मम्मा। सुन लल्ले की मम्मी, सुन लल्ले के पापा, नेग दे दो ना। तुनक तुनक तुन तुन्ना, सुन भैया की भौजी। ई का गाई दिन, हमार पूरी रीलिये खराब होइ गई। फिर से बनाई ले रील। तुनक तुनक तुन तुन्ना, सुन लल्ले की मम्मा। जौं हम गाना गउबे, वहै गाना गाय के रीलिया बनइहैं। का माने वहै गाना गाय के? तुम कौनो सिंगर थोड़े आए हो कि तुम्हार गावा गाना है तब जौन है कि इमा ऑब्जेक्शन है। भाई, गाना सबके आ रहा है, चाहे जे केहू गा सकत है। जब गाना गावे वाला मनई कौनो रोक टोक नहीं लगावत, तो तुम के हो, तू कौन प्रधानमंत्री बन रहे हो? तुहार जेठानी आहिन प्रधानमंत्री, उ तो हमहू के पता है कि हमार जेठानी आहिन। हाँ त जब जेठानी करिहैं वहै तुम करिहो, हमार नकल उतारन जुटी हो। काहे का नकल उतारन जुटी है ना? मने तुम गौनई गाए रही, रील बनाए रही, त हमहू अपन रील वील बनाए रहे, हमका का पता रही कि तुमहू यहाँ गौनई हियाँ गाँव में जुटी हो। दादा, हमसे टिकी टिकी ना करा करा छोटका, जानी गई। देवरानी आही तो देवरानी की तरह रहा कायदे कानून से। तुम हमका कायदा कानून का सिखाई हो भौजी? अरे हमार नंदरानी कहाँ बासन वासन लइके, दीदी भौजी के होते हुए आई बासन वासन लइके मांजे चली हुई। तब का बा भौजी, घर में सबसे छोटी आहिन, अम्मा हमारी कही सी कि दोनों भौजाइन के मदद करवावा करो, जौन है कि कल का मान लिया ससुरे ससुरे जइहे तो कम से कम आदत तो बनी रही काम धंधा करे की। आई, इमा कौनो शर्म लिहाज के बात थोड़े है। और नंदा आहिन तब का भवा, का हुआ, काम ना करे के चाही? कइ लिया, कइ लिया नंदरानी, बताओ, हइये करे के चाहबे करी काम धंधा। अब दू दी ठई भौजाई है तुम्हारी, हम पंचे ना अकिल गुण बतउबे, काल का मान लियो ससुरे जइहो, आय? तो यह मनई कही दू दी ठई भौजाई है, कौनो अकिल सहूर नहीं बताइनी। वह तो भौजी हम अपने भौजाइन पर थोड़े आँच आवे देब। चला छुट्टी पावा बसना मांजे से। माँ नंदरानी बड़ी सीधी साधी मिली, कै नहीं मंझिला? अच्छी बात है ना छोटका, कम से कम हमार सबके फायदा ही है, हैं? पतोहिया रे! हाँ सासू अम्मा। हियाँ आवा त। आए थे सासू अम्मा। अउ बता बच्ची, हमार नंद ठीक है? हाँ माई, सासू अम्मा ठीक है। अच्छे, अच्छे, चलो ठीक, बहुत बढ़िया। कैसे अउ भवा बहिनी, ना फोन करे और न कौनो संदेशा भेजवाए हो? ए माई, बहुत इंपॉर्टेंट काम से आयन है। अच्छे, अच्छे। अरे पतोहिया हो, देखो दोनों जनी का जनी कहाँ है। ई को आय छोटकी, हम त पहली बार देखा। का जनी, त हमका त लागत है कि जौन बुआ उती हैं, अपनी बुआ सास, उन्हन की पतोह है आही। सुनत रहे कि हाँ मोटी मोटी हैं, वही आही लागत। ऐसे सुनी हाँ त? ई बच्ची दोनों पतोह है हमारी आही। कहीं मुलाकात नहीं भई, नेवते पर जम अउबे नहीं भई। का करी माई, अब तुम्हारी नंदई चली आती रही, तो हमारे कबो मौका ही नहीं लागा। आज आइन पहली बार तुम्हारे घरे। सासू अम्मा, ई जौन बुआ के पतोह है आही ना? हाँ, हाँ, ई तुम्हारी फुफुआ सास के पतोह है आही। इनका इनके गाँव सबका मोटका जिज्जी कहात है। अच्छा, अच्छा, गोड़ धरी जिज्जी। हाँ, हाँ, खुश रहा, बनी रहा, निकी रहा। जा पानी पत्ता ले आओ जाए। कहाँ गए संगीतिया? नमस्ते भौजी, हमरे घरे कैसे भुलाई गयो? संगीता अतनी बड़ी होई गई, नान्ही के रही जब हमरे घरे आई रहे तब। आय, देख कति बड़ी होई गई बियाहे लाग की। हाँ बच्ची, बियाह वियाह तो तय करई में कहाँ, अब समझो 12 पास होई गई हैं, कहूँ अच्छा सा लड़िका मिले तो अपन देख दुख के कर दई। हे माई, यही खातिर तो हम आयन है। जा बच्ची होरी, बुआ के पतोह है, नाश्ता पानी बनाए ला जाए। ठीक है सासू अम्मा, भौजी परेशान न हो, देखो हम चटपट बनाए दईत है। ठीक है नंदरानी, तुमहिन बनाए दियो, काहे कि हमका पंचन का परेशानी उठावे के पड़े। जाओ बच्ची, अपन नंद बढ़िया फटाफट काम करे रहा। चलो पहुड़ के आराम करे चली, ई दू जनी बतलाए। और का हमार सबके कौन काम? हाँ बता पतोहिया, कौने काम से आई रहे? हे माई, वहाँ संगीता खातिर रिश्ता लेके आना अपने भाई के साथे। अपने भाई के साथे? हाँ माई, बढ़िया तो है, दूरी के थोड़ा रिश्ता है, कर दिया, हमरे घरे कौनो कमी थोड़े है। हमार भाई कंप्यूटर ऑपरेटर है। संगीता का देखी सुनी तो बचपन से बड़ी काम काजी, बड़ी काम करता है, वही खातिर कही कि माई हो कर दियो, हमरे घरे सब सुख रही, संगीता कौनो कमी ना रही। और रिश्तेदारी का मामला हवे, और जौन है कि जाना बूझा सब हइये ही है, भक्ता मनई। ए पतोहिया, हम तो बड़ी खुश है ना, हमार नंद से बताए के आई कि नहीं कि रिश्ते खातिन जाइत है? हाँ माई, तुम्हारी नंद का पता है, सब कुछ पता है, बताए चिताए के आन है। हमार सासो बड़ी खुश है। अच्छा, तब ठीक है फिर, तब ई रिश्ता बढ़िया रही। भाई कहिया अपने बुलवाए के देखवाई सुनाई कराई दे तू। हाँ, हम कहा माई से पहले बताई दई, पूछ पछोल लई, संगीता से पूछ पछोल लई, काहे कि आजकल का जुग जमाना है भाई, अब लव मैरिज का जमाना है, कहूँ लड़की वड़की पसंद ना करे हुए संगीतिया कौनो मतलब रिश्तेदारी में कहूँ लड़िका वड़िका कइहाँ, तो यही खातिर हम कहा कि पहिले पूछ पछोर लई जाइके, साक्षात मिल के, जब हाँ करती हैं तो फिर देखवाई सुनाई कराई। नाही पतोहिया, ऐसी कौनो बात नहीं, हमारी बिटिया कहूँ पसंद वसंद नहीं करे, अतनी सीधी हमारी बिटिया कि पूछो ना। ले भौजी, चाह पिए, पकौड़ी खा। अरे अतनी जल्दी संगीता बच्ची झटपट बनाई लाई। काम काजी हमारी बिटिया शुरुवइ से है। खाई ले पतोहिया पकौड़ी, गरम गरम लाई छानी के, खाई ले। दे हमारी बिटिया कतनी बढ़िया पकौड़ी बनावत है। अरे माई, इमा कौनो पूछे पछारे थ्वारे है, बचपने सुनी संगीता बहुत काम काजी, बहुत अच्छा खाना पीना बनाई लेती, तबहिन तो हमरे मन मा रहा कि ना हुए तो अपने भाई के साथे ना कराई दई। ई देख, हमारी शरमाई गई संगीता। ए बच्ची। का भौजी? बच्ची, तुम्हरे रिश्ता का बात चलावे हन अपने भाई का साथे। हमरे घर मा नैहरे में कौनो कमी नहीं, लड़िका कंप्यूटर ऑपरेटर हमार भाई, जौन है सुखी रही है। ई खातिर हम कहा लड़िका वड़िका तो नहीं तुमका कहूँ पसंद है रिश्तेदारी में, तो बताई दियो, अगर ना कहूँ पसंद हुआ और जगह तो हमरे भाई का साथे देखवाही कराई दई। अरे भौजी, तुम तो जस बात करतू है, हम का अपने घर परिवार में ई थ्वारे चलत कौनो लव मैरिज, हम कहूँ नहीं पसंद करें। जहाँ हमार अम्मा होरी करिहें, भौजी होरी, तय हुआँ हम कर लेब। तब ठीक है पतोहिया, सुन लिहे हमरे बिटिया का जवाब, तो अपने भाई का बुलाई ले, अब बुलाए के अपन जौन देखवाही सुनाही कराए दीन जाए। ठीक है माई, कालिन हम बुलाए लई थे। गाजियाबाद में यहाँ कंप्यूटर ऑपरेटर का नौकरी है, अब काल हम फोन आजे कर देबे, काल आई जाई। ई खुशखबरी अपने पतोहियन का सुनाई दे, जौने तैयारी कर लिया। पतोहिया रे, ओ पतोहिया। कैसी इनकी पतोहिया है कि बताओ, मेहमान घर मा बैठी, अब बताओ दोनों घुसी गई। का सासू अम्मा, सोवे लागे न है? बता बता भला, नंदरानी इनकी बिचरियो परेशान है, चाह बनाए के लाई पकौड़ी और दुई जनी सोए रही। मेहमान घर मा बैठ, शर्मा नहीं। आ हमार जौन है माई केतना छूट दी है। हे पतोहिया, खुशखबरी के बात है। सासू अम्मा, कौन खुशखबरी? ए जौन आई है ना बुआ के पतोह, रिश्ता लइके आई अपने संगीतिया का तई। अब बियाहे का तैयारी करत जा अपने नंद का। ई तो बड़ी खराब खबर। का भवा रे पतोहिया? कुछ नहीं सासू अम्मा, हम तो बड़ी खुश हन, पूछे का रहा कहाँ से तय भवा? यहाँ जौन बुआ के पतोह आई तुम्हरी, ये अपने भाई के साथे लगाए रही रिश्ता, अबे लड़िका देखा जाई, काल बुलवाए रही, कंप्यूटर ऑपरेटर है, अपने संगीतिया के तई ठीक रही। हाँ हाँ, काहे ना ठीक रही सासू अम्मा, भले रही। संगीता बच्ची इतनी अच्छी पढ़ी लिखी है, सब चीज है, गुण सहूर ढंग है, काम धंधा करे के सब चीज है, गुण सहूर। आई तो इबित का लड़िका होनहार तो मिले इनका चाहिए नौकरी चाकरी वाला। का नहीं संगीता? ए भौजी जाओ, जौन तुम सब जनी तय कर दिया है, हम कइ लेबे, काम हम ना करबे। हे पतोहिया, पकौड़ी खाए ले, ठंडाई जाती है। हाँ माई, हम तो खाए लेबे, हम कई तरह खाए पी के चली फिरी, काली अपने भाई का लइके अउबे फिरी, ना हुए तो मंदिर में यहाँ कौनो मुलाकात कइ लीन जाए। अरे पतोहिया, कैसी बात करत है, यहाँ अपन घर दुआर नहीं ना, का करिए मंदिर में यहाँ चले आए लइके अपने भाई का यहाँ साथे, अपन घर दुआर हियाँ रही साथे देख लिया है अपन रहन सहन, आ दोनों भौजइवा रही साथे देख सुन लिया है, और टोला पड़ोसी देख सुन लिया है। ठीक है माई, फिर जस कहा। अच्छा सासू अम्मा, आई हम पंचे, थोड़ा काम है। हाँ हाँ, जा पतोहिया, काम धंधा कर, जब काल का तैयारी करवाई दिहो जल्दी जल्दी। खा ले पतोहिया, खा ले पकौड़ी, नहीं ठंडाई जइहैं। आज अपने नंदरानी के देखवही है। अरे कौनो न कौनो दिमाग लगाओ, नहीं नंदरानी अगर चली गई ना तो पूरा हरहा भैंसी हरहा चौवा घर के काम धंधा सब हमरे सबके माथे आई जाई। अतनी सीधी साधी नंद है, कहीं मिलबो न करी नौकरानी जैसे। दिमाग लगाओ जेठानी, दिमाग लगाओ। अरे वही तो हमहू सोचित है, अगर ये रिश्ता फिट होइगा तो असवई असवई सासू अम्मा इनका तार दिया है। का होई फिरी अपना सबका, जौन दिन भर मोबाइल लिहे रील बनावा जात है। चार चार ठई भैंसी हरहा, चारा पानी, घास पतियार, खेती पाती, हैं, बासन भड़वा, चौका खाना, सबई हमका सबका करे के पड़ी जाई फिर तो। अउ का नहीं तो वैसे नंदरानी रहती तो सब संभारिए रहती। कुछ तो कुछ करइन का पड़ी। ए भौजी। हाँ नंदरानी। भौजी हो, अम्मा कहिस कि जाओ गोबर ले आ जा, तीनों जनी मिलके लीप पोती डारो, काल देखवाई है हमारी, तही खातिन सब जनी चलो लीप डारा जाए, ही दुआरे बैठी हैं। का करी नंदरानी, लीप पोती तो डारी, लेकिन आ सबेरन से का जनी कैसे हमें करिहाए मइहाँ जैसे कूल गड़ियात है, वही में नशा चढ़ी है, नशा। ता वहाँ जौन है कि का जनी कसक मार पिरात है, बैठा नहीं बैठी जात हमसे, तो नहीं तो हम लिपवाई देइत। देखे बहिनी, ई तो अच्छा बहाना पकड़ ली से बची हम, हमहिन थोड़े लीपब गोबर, ए नहीं तो घामे में को लीपई। अरे मोरी मैया रे मैया, का होइगा भौजी? का होइगा जेठानी जी? का जनी कसक छोटकी जैसे हमरे गोड़े में मोच चढ़ी गया, मोच। हमका बड़ी आराम का जरूरत है, हम तो चलियो नहीं पाए रहे, लेंगड़ा लेंगड़ाई चले के परी बिस्तर तक का। अच्छा, त यह चालाबाजी, मने हम बहाना करा है, त ई काहे पीछे करा है? ए भौजी, जाओ आराम कराओ, जा, जाओ। जौन है हम कइ लेबे, टेंशन न लियो, हम सब करि लेबे काम धंधा। और छोटकी भौजी तुमहू जाओ आराम करो जाए, कमर दर्द हुआ तो जौन है कि काम वाम करे के जरूरत नहीं ना। अब लीप पोत के अब रोटी दाना हम बनाइ ले, जा दुई जनी। देखियो बहिनी, हमार नंद बड़ी सीधी है। बहिनी खसक लई आराम से बिस्तर मइहाँ बैठ के बढ़िया वीडियो देखी आराम से इंस्टाग्राम के रील, का गोबर नहीं पाथर लिपाई फिताई। सोची काल का प्लानवा कैसे कैंसिल करी इनका बियाहे का, हाँ, नहीं तो नौकरानी बने का परी। हे भौजी जाओ, खड़ी का है दुई जनी, जाओ। एक जनी के बताओ मोच चढ़ी गई, एक जनी के बताओ जौन है कि कूले मइहाँ का जनी कसक नशा चढ़ी गवा, नशा चढ़ी गई। जाई तो नंदा रानी। हमार भौजी बिचारी, देखो, कतना कष्ट सही नहीं, बताइन नहीं कि हमरे नस चढ़ी कूले में। चला, कोनो बात नहीं, हमहिन लीपे डारी थे, भाई तो बहुत टेम है। जाई पानी ले आए जा हाली से। काल हमारे देखुआ आए रहे, दो तीन जगह से रिश्ता कैंसिल होई गवा है। हमार अम्मा कहूँ लड़िकन मने नहीं भावत है। अब बहुत परेशान रहत हमारे बियाहे का लइके, बहुत टेंशन में रहत हमरे अम्मा का, जल्दी से टेंशन दूरी होई जाए। बिटिया। हाँ अम्मा। लीप डारो सब जनी, कहाँ गई छोटकी या बड़की हुनका, उन्हा सबका बुलाई लियो, लीप पोत डारे, जल्दी होई जाए। अम्मा तो टेंशन न ले, हम सब कइ लेबे। वो का है ना, एक ठई भौजी के जौन है कि कूले मइहाँ नस चढ़ी गई, आ दूसर की भौजी के बड़ी वाली के जौन है कि गोड़े मइहाँ का जनी कसक मोच चढ़ी गई, बै लाग गई। तो बिटिया अकेले? ला अच्छा हम लिपाए ले बिटिया, अकेले कैसे करिहे इतना बड़ा घर दुआर? अम्मा भूल गई, हमहिन तो करी था शुरू से, जौन है भौजी वरी कहाँ लिपौती पुतौती कबो, वो तो और धंधा करा करती, घर दुआर तो हम खुदई सब लीप लई थे, लीप लेबे, टेंशन न लियो, बुढ़ापे बियार हुआ तुमसे करउबे धंधा। जाओ आराम कराओ जाए। हाँ बिटिया, तुम्हरे ऊपर तो भरोसा पूरा करिन लिया हम। बिटिया, हमरे बड़ा धंधा परि जात है, बताओ आज का काम का जरूरत है, वही दोनों जनन के बता मोचे चढ़ी गए। हे भगवान, काल तक का ठीक होइ जाए, देखो ही मइहाँ दुनिया भर के काम धंधा रही, देखो कई जने आवत ही। अम्मा, फोन करके कहि दिहा, अब मेन मेन जने आवे, ज्यादा हियाँ भीड़ भड़क्का न लगवाओ, ठीक है? जब रिश्ता तय होइ जाए, पसंदी पसंद होइ जाए, तो फिर आगे आवत जइहैं। हाँ बिटिया, तुम्हरी बुआ से बात कइ ली ना, तुम्हरी बुआ होइहैं, उनकी पतोह है, तो उबे करिहैं भाई, अपने भाई के साथे रिश्ता कराए रही तो। अउ अपन दुई एक जने जौन आवे, अब बनवारी भैया आई हैं। ठीक है अम्मा, टेंशन न लियो, ई तो घर हिन के हैं बस, अउर ज्यादा न बढ़ावे कहि दियो रिश्तेदार, अबे तो देखो वही नहीं है। जा अम्मा आराम करो जाए, हम गोबर ओबर लइके देखो आए गए एक तसलवा, हम लीप पोती डारब, जाओ आराम करो जाए। ठीक है बिटिया, फिर कइ ले धंधा कइ ले फिर। बिटिया के हमें अकेले बड़ा काम परि जात है, अब देखा दुई जन के मोचे चढ़ी गई। हमारी अम्मा बड़ी परेशान होइ जात है। जाई जल्दी से पानी ले आई जा, पानी लाए के फिर लीपी। का जेठानी दीदी, कुछ सोचे कि नहीं सोचे? सोचे तो है, चाहे जौन होइ जाई, हम तो बियाह हुए ना दियाबे नंदा रानी का। जब इनकर रिश्ता काली तय होइगा तो बड़ा गड़बड़ होइ जाई। और का नहीं तो, जब से हमार पंचन का बियाह भवा नौकरानी बनाए हैं नंदा रानी का यहाँ, आए, रोज बहाना करी करी हम पंचे बैठी जाई थे। अब बियाह होइ जाई जब नंदा रानी एकदम से फुर्र होइ जइहैं, तो फिर हम पंचे कैसे काम करवाउबई? सोचो जल्दी दीदी, कुछ सोचो। अरे हमहिन का सोची, आय? आखिर फायदा तो तुमहू उठाउत हो, तो तुमहू ना सोचो, दिमाग थोड़ा लगाओ। हाँ, हाँ, ठीक है, महू सोची था। का वैसा करा जाए? आ लड़कवा कंप्यूटर ऑपरेटर है, आय, पढ़ा लिखा है, पसंदी पसंद तो पक्का ही तय है। का जानी कहाँ से आए गई बुआ के पतोह है, अपने भाई का रिश्ता लइके। इतने दिन से हम पंचे हर रिश्ता ठुकरवाए देत रहन, अब ई घर का रिश्ता आए, जौन है रिश्तेदारी का रिश्ता आए, तो जौन है कौनो कमियो नहीं निखार सकित है। नहीं तो चार चार रिश्ता आए, हम पंचे कौनो न कौनो कमी निखारिन देत रहन कि लड़िकवा पुड़िया खा, लड़िकवा दारू शराब पियत है, वैसे न करो, ओके तो खेतिन पाती नहीं ना, उनके घर मा कौनो न कौनो ऐसे कर कर के अपन कैंसिल करवाए दीना। लेकिन ई तो घर का ही बात आए, सगी बुआ के पतोह का भाई आए, जौन है बुआ के पतोह के ऊपर सासू अम्मा का विश्वास है, मैं नंदा रानी का, कैसे हम पंचे कैंसिल करवाई? समझ में नहीं आवत, बाहरी रिश्ता तो कैंसिल होइगा। चलो अब रात भर सोचे का मौका है, कुछ न कुछ तो सोचे ही जाई। आई देख के आ भला, लीपा पोती होई गई कि नहीं, तो बाहर कदम रखा जाए। होई निगा होई, कौन जरूरत ही बाहर जाए का? अरे बाहर तो मनई जाबे करी कि ये घर में कोठरी में तनी गर्मी में घुसा बैठा रही। देखा भौजी, लड़िका मइहाँ कौनो कमी नहीं ना, हमरे पतोहिया का भाई है, हमरे घरे दुआरे शुरू से आवत जात है, तो हमहू जानी था, ना तो कौनो ऐब है, सब गुण है, कंप्यूटर ऑपरेटर है, नौकरी चाकरी है, हमरे पतोहिया के नैहरे वाले भी सर्वगुण संपन्न है, खेती पाती घर दुआर बना, लड़िका अकेला है, अउ का चाही? ए हमार नंद, तुम्हरे ऊपर पूरा भरोसा है, का हुआ हमरी संगीतिया के बियाह गलत थ्वारे तय करा द्या हो, आखिर तुम्हरी तो भतीजी आए। एकदम सही बात कहे, हमार भतीजी आए, बचपने से खिलायन कुदायन है। तो फिर माई, फिर रिश्ता पक्का ही समझी? एक बार लड़की लड़का से पूछ लिया जाओ। राजू भैया बताओ, पसंद आई बिटिया? हाँ दीदी, हमका ठीक है, पसंद है। तुमहू बताओ संगीता बिटिया, पसंद आई है? हाँ अम्मा, हमहू ठीक है। अब का होई, रिश्ता तो तय होइगा। चलो अब शादी का मौका तो मांगिहैं। भौजी फिर ठीक है, रिश्ता पक्का ही समझा, बियाह वियाह कही करिहो, आसौ करिहो कि अगले साल? ए बच्ची, रिश्ता पक्का होइगा तो आसवई निपाट दीन जाए। आए, अब उमर इनहुन का होइगा, 12 पास होई, छोड़े स्कूल 2 साल होइ गई हैं, 20-22 साल, 23 साल का उमर होइ रही, अपन निपाट दिया, छुट्टी मिले। काहे जब तक बियाह ना होइ जाए, जब तक हमरे टेंशन रही। तो ठीक है भौजी, बियाह की तैयारी करत जाओ, फिर पंडित अंडित से बिचरवाए के डेट तारीख रखवाई लियो। ठीक है बच्ची, फिर चलो, फिर चला जा पतोहिया, चलो फिर घर का। ठीक है सासू अम्मा, फिर चला जाओ। फोन नंबर तुमका दइ दिया तो बातचीत कइ लीन करेव। ठीक है भौजी। अब का कीन जाए, सब बर्बाद होइ गवा है। अभी चार चार ठे हरहा भैंसी, गोबर कंडा, चौका बासन, सब हमरे सबके मूड़े माथे आइ जाई, जो नंदरानी चली गई तो। हाँ जिज्जी, का करा जाए, कौनो बहानो नहीं लगाए पाएन। अरे हमसे दुई जनी से तो केहू पूछबे नहीं भवा के लड़िका पसंद है कि नहीं। अरे तो का हमका सबका शादी बियाह करे कहीं? आए, जइका करे के उसे पूछी, नंदरानी से हमसे सबसे का मतलब? भौजी, अरे भौजी, काहे रोए रही हो? का भवा? का बताई नंदरानी, का कही? कुछ बताइए भौजी। का कही, अब लड़िका का दुनिया भर के आए बहाए, लेकिन अब को कहा रिश्तेदारी का मामला। हाँ दीदी, अब का करे, अब देखा सग्गी बुआ के पतवाह का जौन है कि भाई आई, रिश्तेदारी का मामला कुछ कहा तो नहीं जा सकत है। सही है, इतना बहाना बनाए रहा, का पता नंदरानी भड़किन जाए। अरे ई का कहा तू भौजी? बुआ के पतवाह है, वो अपनी नहीं आई है, हमार भौजी आई, हमार भलाई चाहिए, और जौन उनके सग्गे भाई आई, देखा सुना रिश्ता है उनके घर के शुरू से, अच्छे परिवार के पढ़े लिखे सब हैं। अब यहाँ तब नंदरानी को कहा है तुमसे, घर परिवार रिश्तेदारी का मामला है, अब किस्मत समझ के बियाह कइ लिया और का बताई। ए भौजी, हमरे तो डर लागे लागे, ऐसी कौन बात होइ गई है? अबहिन रिश्ता तय भा, अब बातचीत, नंबर अंबर सब दे गई भौजी की, बातचीत हमरे भाई से कइ लीन करे कबो कबो। आ जौन है कि फिर हम बातचीत न करबे, आखिर ऐसी कौन कमी है? ए नंदरानी, अब का बताई, अब तुमसे कहबे तो बात हुआँ तक पहुँची जाई। हमार जौन है कि जौन मामा वही गाँव में है, जौने गाँव में यहाँ तुम्हारा मतलब रिश्ता तय भवा है, तो मामा का फोन करा, सब पता लगावा, तो हमार मामा बताइस कि अरे बड़ा दारूबाज लड़िका, कहाँ तुम करे देतू अपने नंद का बियाह। ई का कहा तू भौजी? लेकिन अब जौन है कि बुआ के जौन मतलब पतवाह है भौजी, वी तो कहिन कि ना तो दारू शराब, ना तो पुड़िया पान, कुछ नहीं, उनके अंदर कौनो ऐब नहीं ना, ऐसे कैसे? ए नंदरानी, अब का कहू अपने भाई के बुराई करी? ऐ काना मनई थ्वारे कहत कि हम काने हैं, अपने बेटवा कहू काना खुथरा कहत कहियो, ई सब कहावत नहीं सुनियो? हाँ भौजी, सुना तो है। तो फिर हम कहा, हमार नंद आई शुरू से, तुमका अपने बिटिया समान माने न, बताई दई, नहीं तो फिर वहाँ है ना कि जइहो काल से मान लियो, भले वह कंप्यूटर ऑपरेटर है, लेकिन पक्का दारूबाज, इतना नशेड़ी कि आवत है पी पी के नरिया मइहाँ ढनगा रहत है। तो हमार मामा बताइस सब, हम कहा अब हमरे घर का सवाल हुआ है, का करी फिरी? बतावे का परा है, लेकिन नंदरानी जौन है कि अब जौन है का कही, कैसे कही कि हुआँ तक का बात ना पहुँचे, कौनो न कौनो बहाना लगाए के बियाह मना कर दियो, और या ना बतायो कि जौन है कि ऐसी ऐसी बात है, दारू फारू पिया थी। ठीक है, बताए भौजी ओरी, अगर तुम पंचे कही रहे हमार सग्गी भौजी आई हो, आए तुम पंचे हमरे भलेन के लिए सोची हो, तो फिर नंदरानी यही खातिर हम कहा बताई दई, नहीं तो फिर मारे दुखी के हम दुई जनी रोइत रहेन। ए भौजी, टेंशन न लिया, बियाहे खातिर हम मना कर दिया, अब रोआवे कौनो जरूरत नहीं न। हमका बहुत अच्छा लागे कि अपने नंद खातिर इतना सोचतू तुम दुई जनी। लेकिन नंदरानी बस यह डेराई थे कि हुआँ तक का खबर पहुँच गए दारू वाली बात तो का होई, रिश्तेदारी मइहाँ जौन है कि रिश्तेदारी बिगड़ी, खटास आई, तो ई बात न कहो कि हम ऐसा जाने थे, कौनो न कौनो और बहाना लगाई दियो। भौजी टेंशन न लियो, कह दिया कि लड़िका हमका पसंद नहीं है, हम केहू और से शादी करब। हम तो धन्य होइ गए न तनी अच्छी भौजी पाए कि जौन हमरे बारे में इतना हमार भौजी ओरी सोचती हैं। हम यही लग गए न अम्मा से बात करब, फोन कराए के मिनहा कर दियाब। का नौटंकी करी गए, काहे नहीं जीजी? अउ का, रोआवत रोआवत देख ली ना, रोते रोआवत हम पंचे कामो बनाई ली ना बढ़िया, एकदम खेल तगड़ा खेला गा। चलो, यह रिश्ता अगर कैंसिल होइ गवा है, तो समझो एक दुइ साल का और फुर्सत है, आराम से फिर नौकरानी बनी रहिहैं। सही कहे छोटकी, का बहाना मारा गा, फटाफट दिमाग में आवत चला गा, जैसे कंप्यूटर दिमाग होइ गा। अरे तो का हमार पंचन का दिमाग कंप्यूटर से कम चलत है? एक काम करी ना, दुआरे सुनीता चले, कैसे मना करौती, का बहाना करती। हाँ चलो चलो, सुनीता चले, हमार पंचन के नावो नाई, कामो होइ जाई। वही कहावत, सांपो मर जाई लाठी ना टूटी। कैसे मना करी, इतना अच्छा रिश्ता है, लेकिन अब दारूबाज दारू पिहा है तो कैसे कर लई शादी? हमका तो पाना पुड़िया तक का नहीं पसंद है। का करी, का करी, का ना करी, कुछ समझ में नहीं आवत है। अब मिनहा कर दे, अब हमारी अम्मा बहिन दुखी होइ जाई। इतना सबेरन से बड़ी खुश है जब से रिश्ता तय भवा है, लेकिन मना करे तो परबई करी। कौनो दारूबाज के साथे थोड़े बियाह कर ले, अब जिंदगी थोड़े बर्बाद करे का है। अरे संगीतिया, आ बैठ हुआ है। हाँ बिटिया, आज हम बड़ी खुश हन बिटिया, हमरे बियाह तय होइ गवा है। 4-5 सालन से आज रिश्ता देखी थे, हेरत, अब समझो तय भवा है। अब वह कहावत ही, गाँव गाँव घरन घरन इधर उधर ढूंढे ना, अब रिश्ता घरहिन मा निखरा। ए अम्मा, कुछ बात करे का है। काउ बात करे बिटिया? ए अम्मा, हमका ई रिश्ता नहीं पसंद है। ई का कहत बिटिया? अरे नंदरानी, ई रिश्ता कैसे कैंसिल करे दे रहे हो? अबहिन तो सबेरे देखवही भई, बियाहे खातिर मान गई हो, अत्ता अच्छा रिश्ता है, कैसे कैंसिल करे दे रहे हो? हाँ बिटिया, तुम तो बड़ी खुश आ सबेरन से, जब से रिश्ता तय बा, फिर बात का? लड़िका अच्छा है, देखा सुने में नीक, कंप्यूटर ऑपरेटर कमात है, जौन है पढ़ा लिखा तुम्हरे मन का है। ए अम्मा, ज्यादा सवाल जवाब ना करो, हमका नहीं पसंद। हमका जौन है कि उका थोड़ा मतलब और गोर चाहिए, अबे थोड़ा सांवर लागत रहा। कौनो बहाना मारिस रे, कौनो और कौनो बहाना मार दिया ते। देखन तो नीक लागत, सांवर कहाँ? ई का कहत बिटिया? कहाँ सांवर है? देखन तो साफ सुथरा हवे, सबे देखा है, तोहरी दूनो भौजाई देखिन, कै नहीं पतोहिया? कहाँ सांवर लड़िकवा? हाँ अम्मा, सांवर कहाँ, नीक तो लागत है। तो फिर अब हर एक चीज थोड़े परफेक्ट मिल जाई, कहीं पढ़ाई लिखाई नहीं, नौकरी चाकरी नहीं, कुछुन कुछुन मा तो कमी है ही नहीं ना। देखाई सुनम नीक लागत, तुमका का जानी कहाँ सांवर लागत है। ए अम्मा, फोन करा, जौन है कि बुआ कहिया बताई दिया, हमका नहीं पसंद तो नहीं पसंद है, कौनो जोर जबरदस्ती नहीं, कहूँ और देखियो। का कहत बिटिया, सबेरन से हम केतना खुशी रहेन है, अब अचानक तोरे का होई गवा है? समनवा तो कहि दिहे कि हाँ, हमका लड़िका पसंद है। अब का जानी का सकत जौना मिनहा करत है। अब जब तोहिन नहीं राजी तो फिर बियाह कई के साथे करब? हाँ तो अम्मा, फोन कर दियो। फिर सोच समझ ले बिटिया। ए अम्मा, हम सोचिन समझ के बोली थे। चलो, फाइनली रिश्ता कैंसिल होइ जाई। बस कैंसिल कर दिए, एक बार फोन करके समझे छुट्टी मिले, हम पंचे सांस में सांस लई। हेलो। हाँ माई, पाँच हुई। बच्ची कहाँ है? नंदरानी हमारी कहाँ? हाँ, यही जगह बैठी बात कराई। चल पतोहिया, तोहिन से बात कर लेई त अच्छा, नंदरानी का सुनाई दी, हैंड फ्री कर दियो। ठीक है माई, हम हैंड फ्री कर दिन, बताओ। ए पतोहिया, जौन है कि रिश्ता कैंसिल होई रहा है, हमारी बिटिया जौन है कैंसिल करवाए रही, कहत कि हमका लड़िका पसंद नहीं ना। ई का कहतू है माई? जौन है कि संगीता बच्ची से तो पूछे ना, तो कहती रही कि हमका लड़िका पसंद है। का पता, वतनी दिया डेर दबाव में यहाँ लाज शरम में न बोली पाई हुए। अबहिन कहत हमका लड़िका पसंद नहीं अब। लेकिन काहे नहीं पसंद है माई? आखिर हमरे भाई में कौन कमी? कहत कि जौन है कि थोड़ा सांवर है। ना ना, ई तो हम मानी नहीं सकित है। ए माई, तुमहू देखे हमरे भाई कहिया कतना नीक गोर आए, कहाँ जौन है कि सांवर ही है। अब खाद कमात है, पूरा घर बढ़िया है, पढ़ा लिखा है, कौनो कमी नहीं ने। हम तो नहीं मान सकित कि संगीता सांवरिया पहिया मना कर दे हैं। पहली बात, हमार भाई सांवर है ही नहीं ने। अब का जानी पतोहिया यही कहत है कि फोन करके बताई दिया, हमका लड़िका नहीं पसंद है। जरूर कुछ और बात होई, इतनी उम्र होई गई, हमारा कुछ तजुर्बा है, ऐसे तो ना संगीतिया मना कर दई बच्ची, कुछ बात होई। ए जौन है कि माई, टेंशन ना ली, हम 1 घंटा के अंदर अंदर बहिन तुम्हरे हुआँ आए रहे ना। का भा अम्मा? आए रही पतोहिया, जौन है बुआ का कहत हम आए रहे ना, ऐसे कैसे मना कर दिया है, हमका नहीं यकीन। सासू अम्मा, जब संगीता बच्ची नहीं चाहती तो काहे जबरियन जौन है केउ रिश्ता करवावे? चलो हमहू पंचे बैठ के वेट कर लई है ठई, अइहैं तो अपन बातचीत अपन समनवा होइ जाई। 1 घंटे बाद। का या कहतू संगीता बच्ची, शादी बियाह तय हुआ, अब कौनो खिलवाड़ थोड़े आए, आए? अबहिन सबेरा में रिश्ता तय करिया, संझा के मना कर दिया, पहले तो कहे हमका पसंद है। ए मोटका जिज्जी, बुरा न माने, लेकिन हमरी नंद का ई तुम्हार भाई बिल्कुल पसंद नहीं न है। हे संगीता बच्ची, हमरे आँखिन में आँखी डार के जौन है बताओ, कि हमार भाई सही में तुमका नहीं पसंद है कि और कौनो बात है? और कौनो बात हुए तो क्लियर करो, मन मा कौनो वह ना राखो शंका। नीचे नजरे झुकाए न खड़ी रहो, हम तुमसे बात कही रहन। देख लियो तई सासू अम्मा, हमरी नंद का जोर दबा दई के पूछी रही। और जब एक बार कही दीन कि हमका लड़िका नहीं पसंद तुम्हार भाई, तो काहे जोर जबरियन? का हमरी नंद खातिन कहूँ रिश्ते ना मिली है? तुम्हरे पंचन के रवैया से देख के तो एक बात का जरूर अंदाजा हम लगाए सकित है। का अंदाजा लगाए सकतू मोटका जिज्जी? कि ई रिश्ता कैंसिल हुए से तुमका पंचन का बड़ी खुशी मिल रही है, लेकिन हमार जौन संगीता बच्ची खुश से नहीं, नहीं रिश्ता कैंसिल हुए से। जरूर कुछ दाल मा काला है। का कहत पतोहिया, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत। ए माई, तुम सीधी साधी हो, तुमका उल्लू तुम्हरी पतोहिया बनाई सकती हैं, लेकिन हमका नहीं। आय, इतने साल का तजुर्बा है, हमहू कुछ सीखे हैं, इंसान का शकल देख के पहचान जाइत है। अब संगीता सच्चाई बताई दियो का है। तुम्हरे आँखी मा यहाँ सच्चाई नजर आए रही कि बात कुछ और ही है? नजरे झुकाए खड़ी हमरे आँखी मा आँखी डाल के बोलो कि हमार भाई तुमका सही में नहीं पसंद है। बोल दियो नंदरानी ना साफ साफ कि हमका लड़िका नहीं पसंद है, वही मा का? कैसे बोली भौजी? कैसे बोली का, जैसे बोला जात है। नहीं, नहीं, बोले दियो, इन्हन का बोले दियो, इन्हन के मुँह से सुना चाहित है कि हमार भाई इनका पसंद नहीं ना। बोला तो आखिर कौन कमी है? बिटिया, यह बात है कि कौनो और बात तो नहीं ना? अगर तोहका कहूँ और शादी बियाह करे के मन है, कौनो लड़िका वड़िका पसंद है, तब बताई दे। हम तो आज बहुत दुखी हैं, बहुत परेशान हैं। हे भगवान, हमका हमरी अम्मा का दुख नहीं देखा जात है। हमरी वजह से हमरी अम्मा कतना परेशान है। अगर ई बियाह होई जात है, तो जौन है कि हमरी अम्मा खुश तो रही कम से कम। ए भौजी, हम गलती से बोल दीन रहे, हमका तुम्हार भाई बिल्कुल पसंद है। नाही बिटिया, अगर तोहिका जौन है रिश्ता नहीं पसंद तो हम जबरियन बियाह न करे दियाब। हमरी खुशी खातिन तो हाँ बोली रही। ई तो पलटी मार लीस नंदरानी। नाही संगीता बच्ची, अगर तुमका सच में हमार भाई नहीं पसंद है तो हम खुदे रिश्ता अपनी तरफ से कैंसिल कर दियाबे, लेकिन और कौनो बात हुए तो अबे तुम बताए सकतू है। देख लियो माई कतना परेशान है तुम्हरे एक बात से, जौन सच्चाई हुए बताई दियो। का बताई, का बताई, सच्चाई बताई दई, का पता जौन है कि कौनो आगे सोल्यूशन मिले। ए भौजी, सच्ची बात यह है कि तुम्हार भाई हमका बहुत पसंद है, एक बार में पसंद कर लीन, लेकिन का संगीता बच्ची बताई दियो, हमरे भाई में कौनो ऐब नहीं है। केउ बताइस कि वी दारूबाज, बहुत दारू पियत, नशा करत ही। ई काहे कहतू संगीता बच्ची, के बताइस, ई तो बताओ जरा। अरे हमार भाई एक गुटखा तक का आज ना खाइस हमरे घर में, इतना सख्त जौन है शासन रहत है। आए हमार बप्पा अम्मा हुन के, आए तुम दारू का बात करतू। पहली बात तो हमार भाई का खुदे नहीं पसंद है। जौन दारूबाज है, जौन पुड़िया वाले आवत रिश्तेदार, उससे तो वह सख्त नफरत करत है। आ ई काहे कही रही है, इतनी बड़ी गलत फहमी को दई दीस तुमका? हाँ बिटिया, इनके नैहरे तक का हमहू गए ना, ऐसा तो कुछ नहीं, सब भक्ता मनई है, बहुत अच्छे हैं। हाँ, ऐसा कुछ नहीं हो सकत, हम विश्वासे नहीं कर सकित है। अब का होई, बस केउ कहिस होए, लेकिन अब गलतफहमी दूर होई गए। कम से कम बताए तो दिहो कि हमार भाई का यहाँ पुड़िया तक का पसंद नहीं न, हम बियाह करे के तैयार हैं। केउ कहिस उ का जाए दियो बात का अब। चलो माई, टेंशन ना लियो, अब रिश्ता के लिए हाँ कर दीन संगीता बच्ची, टेंशन ना लियो। हमार भाई बाकी पुड़िया पान ई सब वाले खाए वालन से खुदे नफरत करत है। जो कहूँ इनके मनवा ई बात दिमाग में भरा हुए, उ तो सुनता ही है, उ तो हमका पता है कि को दिमाग में बात भरा है। ई काहे कहतू भौजी? ए संगीता बच्ची, हम तो वही दिन से तुम्हरे घर के माहौल जानी गए ना, जौने दिन पहिले दिन तुमसे मिले आन है। काम धंधा करा करतू तुमहिन, हाँ, चाह पकौड़ी बनाए के लाई, अउ सब काम तुमहिन करतू है। वही दुइ जनी का करती, जौन भौजाई तुम्हरी पाछे खड़ी। आज तक का जितने रिश्ता कैंसिल भए ना संगीता बच्ची, ई जान लियो सब इन्हें दुइ जनिन के वजह से कैंसिल भए हैं। अब आज जौन दारू वाली बात आई है ना सामने, इन्हें दुइ जनिन मा से कऊ तुमसे कहिस ई बात? नाही भौजी। संगीता बच्ची, इतनी उमर हमरी होई गए है, आए? ऐसा नहीं तजुर्बा है, लड़िका बच्चा वाली है ना। और हाँ, तुम पंचे आपन आपन दिमाग लगाए तो बहुत है, लेकिन तुम्हार पंचन का दिमाग एक्को काम नहीं आवा है। हमका पता है तुम पंचे काहे खातिन जौन रिश्ता कैंसिल करवा में लागी हुए। 3-4 साल से यह होई रहा, काहे से कि हमरी संगीता नंदरानी का यहाँ तो तुम नौकरानी बनाए हो ना। चली जइहैं तो काम धंधा को करी, बात सही है कि नहीं? एकदम सही बात है मोटका जीजी। शुरू से लेके जब से हमार पंचन के बियाह भवा, आज तक का नंदरानी पूरा घर का देख रेख, हरा भैंसी चौआ सब यही करती हैं। आ हमारी पंचन के बैठ के खाए का आदत पड़ी गए है। सोचित रहन कहूँ असना नंदरानी चली जाए तो घर का जिम्मेदारी सारी आई जाए, काम धंधा करे का पड़े। वही खातिर हर रिश्ता कैंसिल करवाए देत रहन, यह कैंसिल करवावे में लागी रहन। दादा रे दादा, भौजी उनका कितनी अच्छी, कितनी बढ़िया समझित रहन। आए, हमका नौकरानी माने हमरे सिधाए का बहुत फायदा उठाइन। हम तो सोचित रहन हमरी दूनो पतवाह देवी हैं, देवी। बतावा भला, हमरी बिटिया के इतना फायदा उठाइनी है। अब आज हमरी बिटिया के बियाह करे से कौन रोकी पाई? ए माई, अब तो सच्चाई सबके सामने है, और ये आपन सच्चाई कबूल दीन, इनका माफ कर दियो और बढ़िया राजी खुशी से अच्छे से सब जने मिलजुल के बियाह शादी करत जाओ। सासू अम्मा, माफ कर दियो। ए अम्मा, भौजी लोग अपन गलती कबूल लिहिन, अपने आपे माफ कर दियो। हे माई, माफ कर दियो, राजी खुशी से बियाह करिहो सब जने मिलजुल के, ज्यादा नीक लागी। देखियो बहिनी, कुछ भौजाई यहू तरह की रहती हैं कि काम धंधा करे खातिर नंदन का बियाह हुए में रोक लगावती हैं। बाकी आप लोगन की ये वीडियो के बारे में का राय है, जरूर कमेंट करके बतावत जाए। हमरे चैनल का नाम है दिव्या आरबीएल। तो जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लीन करें। बेल आइकन के जौन घंटी रहत, वहू के दबाई दीन करें, जौने जब सबसे पहले वीडियो डारी तो आप लोगन के पास नोटिफिकेशन पहुंच सके और आप लोग सबसे पहले वीडियो देख सको और लुत्फ उठाए सको। तो यही के साथ मिलते हैं नेक्स्ट वीडियो में भैया बहिनी, तब तक के लिए दिए जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।